बतावा, हर घर में का पतोहिए बेकार रहत हिन? ये बूढ़ा हमार हमरे संगे काव करत हैं, हमरे कुछ समझ में नाहीं आवत भगवान। ए भगवान, कौनो बुद्धि हमें देता, कवन हमार कितना बड़ा कसूर बा हो? तनी हम सास ससुर के सेवा करित, हम ये सोचे रहे हमार शादी से पहले कि जौने घरे में जाब, सास ससुर देवर जे रही, सबके इतना खुशहाल परिवार में अपन जिंदगी बिताइब, उन लोग को इतना खुशहाल रखब। लेकिन हमार बूढ़ा हमरे संगे अइसन करत है। बतावा, घामे से आए, पियास इतना तेज लाग बाटे, केवाड़ी अंदर से बंद बा। ए भगवान, कवन हमार अइसन कसूर बा हो, काहे हमरे साथ अइसन करत है? हमें तो जानता हम कहित है। कैसे यहाँ बरबरात हऊ हो? केवड़िया खुली रही, तू घरे ना आ सकत रहू, है? कब खुली रही केवड़िया? केवड़िया आए कब खुली बा? वहीं से आए है, कहू केवाड़ी खुली बा, केवाड़ी खुला ही नहीं, तहार ताला बंद के अंदर से हऊ तो। अरे ताला में लाग बा, बंद नाई ने। हम तो भगवान से अपन अर्जी सुनावत रहे, तो सोचू दूसरे से बतियात हई, तो सोचू माँ शिकायत होए, तब चली जाऊ जौन हमार बेइज्जती होए। ए, जब देखा केवाड़ी खुले, तब कहा तो केवाड़ी ना खुली, केवाड़ी ना खुली बा। अब हम तोहरे घरे में जाब ना। काहे? काहे तू हमसे झूठ बोलू, केवाड़ी खुली बा? केवड़िया खुली रही। नहीं रहू समझू, केवाड़ी खुली नहीं रही, झूठ बोलत हऊ। पंखा चलाई के हवा लेत हऊ, इनार से तुम्हार पतोह घामे घामे आवत अटे, ओकर रच के केवाड़ी खोल दे। काम ले फोन के रहू का? कैसन फोन करी तब तू जनबू? और का, वैसे जानब है तू कहाँ से आवत हो, कहाँ से ना। ये फोन करे होई त अच्छी रहे, नाई करत खराब होई गए। तब अब केवाड़ी बंद करके अपन सोवत है ये, तो बोली सुनत है, कान में जात है, सोचे के आई कि यहाँ बैठा बा। त आए। रजाई गद्दा लगाई के आराम से सोवत हई। गर्मी की सोवई समय हम मनई बूढ़ पुरनिया हन, पेड़े तर हवा बतास लेथन, तू केवाड़ी बंद कई सोवत हऊ। कौनी बेलक बोलावत हई, आवाजे तोहरे कान में ना जात बा। अरे, जब तू गई हऊ, घरे में ना आई बाटू, त हमरे राज बा उमन ना, त हम अपन सोवत राज बाटई। ऐसे जेकर जेकर ना हो जाओ, ही राज जमावा, खूब फैला मारा दिन रात। अच्छा, चला उठा, जा घरे में। न जा तोहरे घरे में। आज तहार बेटवा में तहार करतूत जाने हमार महतारी कैसन बाटे। तो तू नंगनी पुतार होई गयो, नंगाई करे बदे का? नंगनी संगे नंगनी बने के चाहे, तबई गुंजाइश बा, नहीं तो लात मार के ऐसे बाहरवा निकाल देबू, जैसे केवाड़ी नहीं खोली। अरे हमार बेटा वो जाना था, हमार माई कैसे तबो तार बेटा वो जाने, हाँ, हमरे मेहरी संग का की ना। जा, जा, जा सोवा ना, का करे चली आऊ जा। तो जाबे कर। हाँ, जा सोवा तू बंद करके। उठ के चला घरे में, घर। न जाब घरे में हम। कैसे न जाबू? न जाब। चला उठा। हम ना जाब, हट जाओ हमरे लगे से। हम ना जाब। जब कहे नहीं कहे, काहे ना ले? जा, बंद कर दे, अब बंद कर दे, सही है। जा, अब जे ना जा। काहे देत है, खबरदार केवाड़ी बंद करू तो हर खैर रह जाए। जा, बंद कर दे, जा, अब ना होई। कहा थे केवाड़ी खोल दू। इहे है। अब हमरे गुस्सा लाग रहा, हम सुना दिया, तिनका छरछरी बारी के। और जब अपना कौनी बेलक हम घामे में कलकलात है, ये बैठी है, ओके भी नाई समझ में आई है। हे भगवान, हे देवी माई, हमें ऐसन अकिल दे तू कि हम अपने बुढ़िया कैसे दिल जीत ले, तू हमार इज्जत करतीन, हम उनका इज्जत से उनके संगे रही, तो उनकर बिटिया बन के रही। पतोह बेकार हैं, पतोह बन के नहीं, बिटिया बन के रहे चाहित है। लेकिन सास लोग समझती ना, अगर इसे समझे लगे कि जैसे बिटिया वैसे पतोह, कबो ये घरे में झगड़े न होई। हर बिटिया हन कतौ भी रही, महतारी के दुख सुनी, भाग के आई है कि जवन हो गई बिटिया हमार, महतारी हमार दुखे में बाटे। हमरो महतारी के कष्ट होत है, लेकिन ई महतारी काहे के हमार दुख ना समझत बाटे? जब वो तबे तरेरे रहत हमें। आज हम जाबे नहीं करब घरे में, देखी कब तक उनकर बेटवा ना अउतेन, अइहीं तबे जाब, नहीं जाबे नहीं करब हम। न पियब पानी, आज वैसे बैठी रहबे। केवाड़ी कबे खोला हुआ, घर ना आ सकत है वो? नहीं आई। आ ता बेटवा ही तबे आई घरे में। बने करिए 2 दिन तक। वो गान रिश्तेदारी। जानत रहू, कतौ से खबर पाए होबू ना कि यहाँ आवत आटई ना, तबे पठाई दू, भगाई दू, जा भाग जा भैया, हम जैसे करे करब। अच्छा, हम काव, काव किए तो संग हम? आवा बैठा, बताई का की हुआ है। हम बैठा ना, उठ के आवा। नहीं, आवा बैठा, तबे बताइब हम। नहीं, आवा घर में बतावा। नहीं, बताइब हम। का बताबू, बतावा। हाँ, बैठा तू। बतावा। अगर ऐसे तोहरे बिटियवा के उनका ससुइया ऐसे करे तो निक लागे इस घरे का बैठा है? जब आए तुरंत केवाड़ी खोले के, काहे नाई खोलू है? अरे नाई काने सुना, नाई खोले। बहस करत हो, कैसे पूछे आऊ हो, कैसे पूछे जाई? तोहरे बेटउआ का आर्डर से जाई थे ना, एक तो ओसी ना पूछी तो उनसे पूछे तो का होई क्या? पहले कह दिया तू जहाँ जावा करा हमसे पूछ के जावा करा। हमार बेटउआ का हमसे पूछी कि नाई गए? हम कुछ जानित ना है, हम ये जानित है, जैसे हम अपने महतारी के मानित है, वैसे तू हमार महतारी हऊ, और जैसे तू अपने बिटिया के मानत हू, वैसे ही पतोहू के माना। अरे, कहिया हमसे तोहसे कबो बैर ना चले तब। कहिया तोहे नाई माने, हम तो हरदमे मानी थे तोहे। एक घोट पानी बिन कब से तरसत है, पानी बिना कहे केवाड़ी को खोल रहे, हमें गुस्सा लग गवा बहुत तेज। केवाड़ी खुली रही है, ताला नाई बंद बा, खाली ताला में लाग बाटे है। हमें का मालूम तू कहू बंद बा बोलाए। है तो बंद बा ना, उठकाई न रहे, कुकुर बिला घरे में आ जइहन, लड़के नुकसान करिहन मारता। चला ठीक बाटे, लेकिन माई, हम चाहित हमसे झगड़ा ना होए, तू हमरे पे बिटिया समझ के रखा, बस हम कुछ जानित नहीं। अच्छा, चला उठा। हमें जिन समझा, बिटिया समझा, अगर बिटिया समझो तो घरे में लिया जाओ, नहीं जिन लिया जाओ। बिटिया के नाई रहो, बिटिया समझबे करब। हाँ, तो हम बिटिया के नाई रहे चाहिए। चला उठा, चला। आज के बाद हमसे झगड़ा जिन तू, बस हम ये चाहिए। हम झगड़ा कहाँ करी तोसे?